ए, मुन्ने। साहब, नमस्कार। नमस्कार मुन्नी लाल, तोहरे नाव है हो? हाँ साहब। कहो, लोन पैसा घर बनवावे खातिर लाया, तोहर घरो ना बना। ये सब बहुत शातिर मनई है। अरे यार, पैसा खाए ले देखत है, लोन पैसा लायन। कहो पट्टीदार। हाँ, का हो? यार, लिया चला आया ये सब करे बरे। अरे, हमका ये घर तो आप पूछा ना, अरे, तब का बा यार, सही चीज तो बताओ तो। हाँ। अरे, सही बताओ तो, हाँ, तोसे पैसा से मतलब है, लोन दे या पैसा से मतलब है कि अच्छा, अच्छा, चलो, हमें ना पता। चलो, दिखाओ, का का बना है। हम तो कहीं रिश्तेदार हैं। का बनवाए हैं? अरे, आवा, हाँ, ले, लोन देखी कि हमरे घरे में जने बीमार है। अरे। अरे राम हो, अरे माई हो, हम बचब ना बाबू, बचब ना। अरे साहब। हाँ। कब से बीमार हाँ हो? हाँ। तो आज जान ला धीरे धीरे हफ्तन होइ गया। ये तो अबहीं को वाह, बहर वसावत है, देखत है घरे में। बचब ना, हमें हॉस्पिटल ले चला। क्या जानता है? हाँ। वो जौन पैसा बाकी है, कम से कम काम कम से कम 10 जने, 10 जने जमा हो गया। नहीं, मुन्नी लाल करहिया है। ये जब जा तब तो रखबे ना करते, पता नहीं कहाँ चला। ओ, ए भैया, ए, सुना, सुना। का भा? अरे यार, नहीं, मुन्नी लाल के घर ना मिलता है। मुन्नी लाल घर कहाँ हेरान है? अरे यार। मुन्नी लाल घर एकदम हे रोडवा किनारवा हवे है। अब बस हम हेरत हैं तब। ए, तो हरिया चला गया, वो कह दिया पुरौना में, यादव पुरौना में। यार। और यही अगुआ है उनके मुन्नी लाल घर। हाँ। अरे बैठा। अरे वहीं बाबा को तो देखान तो रहे ने। बाटन घरा? रहेन तो घरा, अब चला देखी बताई। लोन के पैसा लायन घर बनवाई क्या? हाँ। और जब जा तब पता ही ना लागत, देखत हन लुकाई जात हन, भाग जात हन। चला, चला दिखाई दी घरा। चला, हाँ, पट्टीदार है, इनके सब नीचे सही है। हाँ। अरे, तक देवे न के। सब तो सही है। जानता है? हाँ। और हमका ही रास्ता में अगवा चल उतार दे, हम घर तक जाब नहीं तो कहीं के नहीं लायक दिखाए ना। अरे। पट्टीदारी के मामले है ना। बहुत सही बताया, तू रहबे तो जल्दी हुई जे, जानता है? जल्दी का झंझट बाढ़ गया, फिर तोहरे गए के बाद झगड़ा होए। कुछ ना होए, तू रहबे तो कम से कम बेइज्जती के डर के मारा जल्दी दे दी है यार, बहुत सही है। ये घर है? हाँ, घर है यार। ये घर हो? हाँ, घर ये है। पता है, देखा हुआ। आओ देखी। अरे हे, क्या कला का ले? ए, मुन्ने। साहब, नमस्कार। नमस्कार मुन्नी लाल, तोहरे नाव है हो? हाँ साहब। कहो, लोन पैसा घर बनवावे खातिर लाया, तोहर घरो ना बना। ये सब बहुत शातिर मनई है। अरे यार, पैसा खाए ले देखत है, लोन पैसा लायन। कहो पट्टीदार। हाँ, का हो? यार, लिया चला आया ये सब करे बरे। अरे, हमका ये घर तो आप पूछा ना, अरे, हमें तब का बा यार, सही चीज तो बताओ तो। हाँ। अरे, सही बताओ तो, हाँ, तोसे पैसा से मतलब है, लोन दे या पैसा से मतलब है कि अच्छा, अच्छा, चलो, हमें ना पता। चलो, दिखाओ, का का बना है। हम तो कहीं रिश्तेदार हैं। का बनवाए हैं? अरे, आवा, हाँ, ले, लोन देखी कि हमरे घरे में जने बीमार है। अरे। अरे राम हो, अरे माई हो, हम बचब ना बाबू, बचब ना। अरे साहब। हाँ। कब से बीमार हाँ हो? हाँ। तो आज जान ला धीरे धीरे हफ्तन होइ गया। ये तो अबहीं को वाह, बहर वसावत है, देखत है घरे में। बचब ना, हमें हॉस्पिटल ले चला। क्या जानता है? हाँ। वो जौन पैसा बाकी है, कम से कम जौन पैसवा बा, किस्तिया, जानता है? हाँ। 30,000 किस्त है, पैसा जा चली। अरे साहब, हाँ, किस्त देखी कि ये देखा, हाँ, हमार मरीज परा बा, ओका देखी। हाँ। का करे यार? साहब, जानता है कि का बा भैया? हाँ, बचब ना। अच्छा है कि साहब आप गड़िया दे देते हैं। हाँ। अरे यार, ई कौन तरीका है आपका? हाँ, हाँ। साहब, ऐसा है कि समझाओ जा। अब मिल के, हाँ, ऐसा वैसे। हाँ। अरे ठीक है, ठीक है, जाओ आप, जाओ। हाँ। हाँ। साहब, हाँ। ऐसा है कि आप वो गड़िया देते हैं। हाँ। जाई तनका दवाइया कराए, पैसवा दे आई। अरे यार, मजबूरी ऐसा चीज है, ले, जल्दी लेके आओ दवाई। पटा तहाँ तोहरे सामने। जल्दी आओ दवाई कराए, जानता है? हाँ। चल भैया उठ। हाँ। उठा। ऐसा ऐसा आदमी है, बताओ। ठीक है। चलो ना पाओ। बड़ी परेशानी हर आदमी के ऊपर आ गया है। अरे ले जा, संभार के ले जा, संभार के ले जा यार। चप्पल एक चिंता ज्यादा है। ना चल पाओ। ना खड़ी हो। यार, तोहरे घर के भैया ना, नियर रहबो ना, ठीक है। साहब, यहीं बैठा, आवत ही। ले जा, जल्दी आया भैया। हाँ, हाँ। चला, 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 चला। जल्दी चला। अरे, जब खड़ा होबे तब तो चला। बचब ना। नहीं, अरे यार। नहीं। बहुत लागत है, बहुत सीरियस है लौंडा। हाँ। ये जल्दी आया हो दवाई कराए। अरे साहब, बहुत जल्दी आवत है। हाँ। रुका रहा। टांग। हाँ। हाँ। सीधी करे जा। तब चढ़ा। हाँ। बैठा। अरे। चला। पलट जाबे, बोखार ज्यादा। हरी हरी बोल। हाँ। अरे स्टैंडवा सही कइले यार, ना तो उठ जाबे, पता लागे। जल्दी आना, जल्दी। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ, बताओ। 8 घंटा हो गया गए, अभी तक आए नहीं। अच्छा, देखान तो बाटेन। लॉक न करा, लॉक न करा। लॉक ना साहब। अच्छा, चलो पैसा दो, जा। अरे साहब। का भा हो? ऐसा है कि हम लइ गए भर्ती कइ दिन, बहुत सीरियस हैं। भर्ती ले लेहन? हाँ, भर्ती ले लेहन, 5000 रुपया और दे दे। अरे यार, आय असूला, तू हमारे से असूला था। अरे साहब, 5000 दे दे, वही में सब जोड़ लें, हम अगले महीना में आपके पूरा भरपाई कर दें। ऐसा ऐसा आदमी पड़े हैं, बड़ी मुश्किल से हम किस्त जमा वसूले आपके रहे। सामने देखा था, एकदम ठीक है, अगले महीना पूरा मिल जाए चाहिए, अच्छा? पूरा मिल जाए, पूरा साहब, पूरा। जा। चाबिये लें साहब। हाँ, जा। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, ठीक है, लेकिन अगले महीनवा में याद किया रहा, पहली तारीख तक, अच्छा? हाँ साहब, मिल जाए। हाँ, जा। बताओ, मिलत ना रहन, अब की मिले तो हमहू ससुर लिहन। चला, अगले महीनों कहाँ, अगले महीनों कहाँ लेना। यार, ये कुकुर उकुर तो ना बाटेन हो? नहीं, नहीं। चलता है। क्या है कि गजब चूतिया बनाए। अब लौंडो के लगा फोन करी, बुलाइ ले। हेलो। हेलो। का हो भैया? हाँ भैया। का भा? ऐसा है, चला आवा घरा। ठीक बा, आवत ही। आवा घरा, बहुत जल्दी आवत, बताई। ठीक बा। गए न है? हाँ। साहब गए न? ठीक बा, आवत आवा, आवा। चलो ठीक है। का हो? अरे जानता है? का भा? जौन मैनेजर साहब आए रहन। हाँ। अरे तू बहुत बढ़िया कला कर्या। 5000 रुपये फिर पेल दीन। का बात करता है? हाँ। चला जाए दा। 5000 रुपये लै लीन फिर। हाँ, अच्छी बात है। इतना जल्दी थोड़ो देब, अगले महीना में कहे है पूरा पैसा अरे देब। जाए दा, चूतिया बनाई दे फिर ते। हाँ, जाए, आवे जाए। हाँ, आवे जाए दा, कौनो दिक्कत ना। चला। चला। जा तू घरा देखा, हम जाते रच के बाजार। ठीक बा, जा।